भइया गमकउआ। कुचुर कुचुर आँखि करे लोर भयल झउआ, बलमा हो लइ अइता तेल गमकउआ। अरे बहिनी, आज हमरे हसबैंड के सैलरी आवे वाली बा, अउते होइहैं पैसा लइके। कुल चीज नोट कइके धइ ले है बहिनी, पर्ची बनाइ ले है। आज आवे पैसा मांग ली, तब वही लागे कुल सामान मंगाइ ली अपनी ताई। हाँ, मामा खिया बियाह परा बा, मौसी खिया बियाह परा बा, आ एक्को बहिनी हमरे मेकअप वेकअप का सामान नाई न। एक आध ठो कहि दिया चमकउआ साड़ी लइ दइहैं, आ इहे क्रीम पाउडर बहिनी बस, और का। ज्यादा पैसा खर्चा वर्चा ना कराउ, काहे से आगे तो देखे के बा। का मलकिन, बड़ी फुर्सत में बैठी है? अरे, आइ गया मालिक। हाँ, आइ तो गया न। का बात बा, बड़ी खुश है? अरे, काहे ना खुश होई, आज तुम्हें सैलरियो तो मिली होई। हाँ, मिली तो बा सैलरिया। सैलरिया से तनिका कवन मतलब बा? अरे, तू हमार हसबैंड हुआ, तोहरे सैलरी से हमें न मतलब रहे तो केका मतलब रहे? सुना, हमरे नैहरे और हमरे मौसियौरे बियाह परा बा, तो नेवता देहे हइन तो जाना भी जरूरी बा। हाँ, तो जायु, नेवता मिला बा तो जायु, नेवता करियु। हाँ, तो सड़िया वड़िया खरीदबा हमरी ताई, मेकअप वेकअप का सामान, तब्बे तो जाबे। एक काम करा, 1000 रुपया हमका दइ दिया, हम अपन मेकअप, साड़ी कुल खरीद लिया। 50 दाई तुहे समझाए दे है मोटकऊ कि पैसा जितना हम पाई थी सब माई के हाथे में धरब, और माई से तू मांग लिया करा जौन तुहे खर्चा लागे। हरदम तू ऐसे कहा था, माई पैसा दइ दिया था, माई से मांग लियो, और तोहरे माई से मांगे लागी थी तो तोहर माई पसीजती ना 2 रुपया कि दइ दिए। का रे, सारे घर का खर्चा माई देखती हैं, तो कैसे तहिका नाई देती? तोहार माई दियत होतिन पैसा हमका, तो का हमरे सौकी लागी रही तू से मांगे के? हमका 1000 रुपया तू दइ दिया, बाकी चाहे अपने माई दिया, चाहे दादा के दिया, वैसे हमसे मतलब नाई ना। 50 दाई तुसे कह दे है मोटकऊ कि माई के पैसा हम दइ दिया भाई, और जौन खर्चा लगे उन्हीं से मांग लियो। चलिए, इनका पैसा दइ दी मोटकऊ का, हमार माई कहे कि मेहरारू के मालकिन बनाई दे हैं। 1000 तो मांगत है तुसे, बाकी देते ना अपने माई का। हम एक्कौ चवन्नी ना दियब तहिका, जौन खर्चा लागे चाहे जौन चीज लागे, जाके माई से कहि दियो, लाई दइहैं, नहीं पैसा मांग लियो। बियाह इनके साथे भवा, और पैसा मांगी इनके अम्मा से। हाँ, तहिका मांगे के पड़े हमरे माई से पैसा। हम तोहरे हाथे में पैसा ना दियब, हम अपने माई दियब, नहीं मांग लियो। हमरे घर के मालकिन हमार माई होए, हमार माई जैसे कहे वैसे करा और जैसे कहे वैसे चला। आज से नोट कइ लिहू मोटकऊ, पैसा के ताई हमरे लगे जबान ना खोलियो। जवन कुछ मांगे के होए, जाके हमरे माई से कहियो। ना दिया पैसा हमका उछिन्नी गाड़ू, ना एक दिन खपड़ी फाड़ धई के रोया, तब कहा वही लागे। देखती हो बहिनी, 5 मिनट में कुल सपनवा हमार माटी मिल गवा। सोचे रहे 1000 लइ लिया भाई, क्रीम पाउडर मंगाई लिया, वही में एक ठो साड़ी लइ लिया, एक शीशी महकौआ तेल लइ लिया। इन्हन बीचे मारे जुइये पड़ गवा मूड़े में। चिंची महकौआ तेल वेल लगाए रही तो अपन कम खजुआते, लेकिन उछिन्नी गाड़ा पैसा वही नाई दिहिस। माई, ए माई। का भैया? अरे माई, त हियाँ बैठी है, तहिन का तो हम हेरत रहन है। हाँ, का भवा? अरे माई, आज सैलरी मिली रही ना। हने ले माई, कुल 30,000 बा, एका धर। और मान ले देख, घर वर तो कुल बनिन गवा बाटे। अब धीरे धीरे जौन पैसा दिया था, ओका कुल बटुअर, कुल पैसा वैसा बटुर जाए, थोड़ थार इकट्ठा होइ जाए, तब वही लागे रोडे वोडे जमीन खरीद लिया जाए। हाँ भैया, बतिया तो सही कहा था। हाँ, उहे कहा था माई, घर दुआर थोड़ो खाना दे, अब आगे के बारे में तो कुछ सोचइन का परे ना। हाँ, तो माई उहे कहा था ना, पैसा वैसा जितना दी, कुल जोर बटुअर के धरा, जब कहूँ जमीन वमीन ठिकवाओ, फाइनल होए, और पैसा होइ जाए बराबर, तब वही लागे तुमसे हम कहबे, तब दिहू, तो वही लागे लिया भाई जमीन वमीन। समझ गए कि ना माई? हाँ, हाँ भैया, समझ गए, समझ गए। अहे माई, मेहररुआ हमार मांगती रही, 1000 वका दई देहे। चला ठीक बा भैया, दई दिया भाई। अच्छा माई, ले जा पैसा वैसा धर ठीक से, और हम हो जाई खाना वाना खाई। हाँ, हाँ, जा भैया, जा तू खावा, हम ले जाती धई दिया। दहिजरा पुतहु, कहा ता है मेहररुआ के हमरे 1000 दई देहे। अरे कहाँ काव करे के बा, ओका हमें पता बा ना, हम यानी के कहे से करबे? आए है हमका सिखावे। झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे, झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा, हाय, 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 झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे। छोटकी पतोहिया, ए छोटकी पतोहिया। का आय अम्मा? अरे हे छोटकी पतोहिया, आज हमरे बड़के बेटउआ के सैलरी मिली बाय। अब कहत रहा है कि हर महीना ऐसे पैसा देबे और बटुअर बटुअर धरियो, कहूँ जमीन खरीदब। अरे अम्मा, ई तो अच्छी बात ही हुए, जमीन खरीद लेइहैं तब तो बहुत बढ़िया होइ जाए। का बढ़िया होइ जाए? एकदम बकलंठिन है यू कहा तू। का बढ़िया होइ जाए? अरे जमीन खरीदे तो वो अपने नाव खरीदे कि तुहूँ का दइ दे। ये सब बात बा का अम्मा? और का रे छोटकी, दुनिया बड़ी चालाक होई गई बा। तब अम्मा बड़काऊ कमात है, उनका कमाई में जौन मन कहे तवन करें। अरे चुप रहो, कमात भले बा बड़का बेटउआ हमार, लेकिन रुपयवा तो हमहिन का दियत बा, हाँ रुपयवा तो हमहिन कुल धरे है। देखत है तोर मनसेधू कमाता ही नाई ना, यही घरहिन में बैठा रहत है, न खेतिन में ढंग से करे न कमाबे करे। आगे चल के तोहरे सबके का होए, यह सोच सोच हम बहुत परेशान रही थी। अब अम्मा कही तब कि जा कमाए आवा, लेकिन जब जाबे ना करते तो का करबे करी। चला नाई कमाती बा तो कौनो दिक्कत ही नाई ना, बड़का बेटउआ तो कमाते बा हमार, और रुपया कुल हमहिन का तो दियत बा। पैसवा मिला बा छोटकी, चल तोरी ताई जवन जवन ना हुए गहना गुरिया चल गढ़ाई दी। काव काव नाई बा तोरे? ये अम्मा, एक ठो मटर माला लइ दे तू हमरी ताई, बहुत बढ़िया मस्त डिजाइन वाला निकरा बाय। वही इंस्टाग्राम अब देखेन सब पहिर पहिर नाचाथिन। आ एक ठो काने महकई लइ दिया अम्मा, आ पयलवो हमार पुरान होइ गबा, वहू के बदल के चाहे नवा लइ दिया। हाँ दुलहिन, पैसा मिला बाटे, चला तोहरी ताई कुल खरीदवाई दी, नाई कब हाथे में पैसा रहे कब ना रहे, कौनो पता बा? त हे अम्मा, हमरे नैहरवा बियाह परा बाटे, एक ठो सड़ियो लइ दियो हमरी ताई। एक ठो काहे रे पतोहिया, चल दुइ चार ठो खरीद दी। चला फिर अम्मा, खरीद देबू त बढ़िया ही रहे। अच्छा सुन, खजुइया बदमवा जौन मंगाए रहन, चुकी गवा की बाय अबहीं? खजुइया त कुल खतम होइ गए अम्मा, वह बदमवा दुइ चार ठो बचा होए। चला ठीक बा, चला बाजारी, काजू, बादाम, किशमिश, छुहारा कुल खरीद दी, और खूब लाए के खूब दबाई के खावा करा। हाँ, तौने जब बाजे ना बड़की, तो ओसे जीत जा, नाहीं तो धई के मिरुअर दे मोट के बाटे तो परी रहबो। सही कहती है अम्मा, मोट नाहीं है तो कम से कम देहि में ताकत रहे तब कुछ देर ले लड़बे। हाँ, तब का। अच्छा सुन, जा बड़का झोरवा लाया, आ चल हमरे साथे बाजारी, चल कुल खरीद दी तोरी ताई। अरे अम्मा चला, शुभ काम में देरी काहे? कहो हे अम्मा, एतना सामान खरीद के लइके चलत हयू, अब्बा जीजी देखिहैं त का कहिहैं? अरे छोटकी, त टेंशन ना ले, यही के मारा हम पिछुआरे वाला दरवाजा खोल के गई रहन। अब्बा चला वहीं पिछुआरे कहीं हाली जावा जाए, मोटकी अगुआरे नगुआरे रहत, पिछुआरे जाबे नाहीं करत। अरे पिछुआरे रहबे न करत, कहाँ से देखे? हाँ अम्मा, मस्त आइडिया बतायू। चला वहीं पिछुआरे कहीं हाली जावा जाए और कुल सामान ले चल के धई ली हाली से, मोटका देखई न पावे। चिंता ना कर पतोहिया, चल वहीं पिछुआरे कहीं घुसरा जाए। अरे अम्मा, एतना मस्त हार खरीद दिहे है हमरी ताई, हम तो सोचे नाहीं रहन कि जिंदगी में हमहू कभो हार पहिरे के पाउब। अरे तो पतोहिया 80,000 के हुए तो काहे ना नीक रहे। अहिए अम्मा, पायलवा कहाँ धरियो? कवन, नौका की पुन्ना? वही नौका अम्मा, जौन अबही खरीदी हमरी ताई 5,000 में। वाह, वही झोरवा में तो बा जवन तै लेहे रहे। अच्छा हाँ, हाँ अम्मा, हमही धरे है। अरे अम्मा, लरियावा पायल बहुत दिन से पहिरे के हमार मन कहत रहा, आज हमरी ताई ले दी अम्मा, बहुत खुश है। अरे हमार छोट मोट दुलरी मुलरी पतोह है तुही, काहे ना खरीद दिया दुलहिन? देखत है हमार छोटका बेटा कुछ कमाते धमाते नाहीं ना, तोहार ध्यान ही नाहीं दियत बिल्कुल, तब हमहू ना ध्यान दियब त के ध्यान दे? अरे अम्मा, एतनी नीक नीक साड़ी, एतना महंगा महंगा गहना, हम तो नैहरे में देखे के नाहीं पाए रहन, इहे जान लिया। एतना सब कुछ हमरी ताई खरीद दी अम्मा, हम बहुत खुश है। अरे छोटकी पतोहिया, अबहीं हमार बड़का बेटउआ कमात बा, कमाए कमाए हमहिन का दियत बा, पैसवा बा हमरे लगा, तो अबहीं ना खरीदब, तो बिहान का तोहरे सबके लगे काव रहे? बेटा हमार कमाता ही नाहीं ना, कहाँ पउबू अपने लड़कन बच्चन के शादी ब्याह के पैसा, और गहना गुरिया कहाँ पउबू पहिरे का? हाँ अम्मा, सही कहती है, एकदम निठल्ले बेटा पैदा किहे है, उन कुछ कमाते धमाते नाहीं अम्मा, कौनो शौक नाहीं हमार पूरी करते। तो चिंता काहे करे है, हम हई नाहीं तोर शौक पूरी करे के। और करे ही छोटकी, कुल खरीदे, बिछुआवा तो खरीदबे नाहीं किहे, बताए होती तो बिछुआवा नवा नवा खरीद दे होइत। नाही अम्मा, बिछुआ वाली एक काम नाहीं ना, अबहीं करवा चौथी एक नवा बिछुआ खरीदे रहन। चला ठीक बाटे। अच्छा सुना दुलहिन, एक काम करा, हाली हाली कुल झोरा में भरा और ले जाके बक्सा में भर लिया अपने, मोटकी देखे ना पावे। हाँ अम्मा, ना जीजी देख लेइहैं ना तो कहिहैं कहाँ पाइन ही एतना सामान। और का, वैसे बतायो ना, बिल्कुल ना बतायो। लेकिन ये अम्मा, जब पहिरब तब ना देखिहैं जीजी, तब तो पूछिहैं कहाँ पाई हू। अरे तो एकदम बकलुआ लेन है का? कह दी हम अपने नैहरे पाएन है, हमार माई दीन, हमार दादा दीन, हमार भैया भौजी दीन ही। हैं, ये ऐसन जवाब दिहियो। हाँ अम्मा, सही कहती है, ज्यादा बोलिहैं कह दी हम अपने नैहरे में पाए है। का तू बोलती हो, तू अपने नैहरे से मांग लिया। और का छोटकी दुलहिन, तिनची चतुर बना, चतुर। आहि रे मोरी मैया, हमार मनसेधू बूढ़ा के ऊपर विश्वास कइके कुल पैसा कौड़ी अनका दियत है बटोरे के ताई, तैया छोटकी के लइके खूब बहतिया है। ई खरीद दी छोटकी के ताई, ऊ खरीद दी छोटकी के ताई। हम उनसे उछिन्नी गाड़ू से 1000 मांगे रहन, त नाय निकरा, हमें नाय दिहिन। कहिन जा माई से मांग लिया। ये न कहे माई बस वही खाली छटकिन क लइके उड़ती हैं। आज घरे आवे उछिन्नी गाड़ू तब बताई वनके। हना लिया दुलहिन कजुइया बदमवा, एका कुल सब लइ जाए के सारा सामान बक्सा में धइ लिया अपने। अब हम जात हई। हमरा बलमुआ निठल्ला दू तल्ला पई पापा लोभाई गए हो। हमरो बलमुआ निठल्ला दू तल्ला पई पापा लोभाई गए हो। अरे बहिनी, जौने मन से तू हमार बियाह होई गबा, एकदम निकम्मा निकारा, एक चवन्नी कमाए के नाय मन कहत इनका। बस खाली यही घरहिन में खाए लिए, हग लिए, और ओकरे बाद घुमंडा मार लिए। ना तो बहिनी इनका खेती के टालन से सफर है, और ना कहे कि जाए कहूँ देश परदेश कमाए के दुइ पैसा ले आई। चला कौनो बात ही नहीं ना, मनसेधू कमात हुए चाहे जिन कमात हुए, हमरे बड़कऊ त कमात हैं। हाँ, कमाई कमाई बूढ़ा के दियत हैं, अब बूढ़ा हमका मजबूत करती नहीं है, कवन टेंशन बा हमका। हम तो कहित बहिनी सास मिले तो ऐसे न मिले। कहो हे, तूसे हम 1000 मांगत रहन, तो तुहरे 1000 नाई निकरा हमका दिए के ताई। कुल पैसा ले जाके अपने माई के दे दिहा। हाँ तो का भा, माई के दे है, का माई बहाई दे? अपन जहाँ काम लागे लगाए, नाई धरे रहे सिरज के। हाँ, हाँ, खूब सिरज के धरती हैं, इतना सिरज के धरती हैं ना कि जस चाही ना। अबहीं देख के आवत है, छोटकी के लइके गई रही बाजारे, अब ओकरी ताई एक झोरा काजू, बादाम, किशमिश कुल खरीद के लइके आए हैं बूढ़ा। हमरी ताई 2 रुपया बतासा न लाए के दे हुए बुढ़िया कही हो कि ले मोटकी खाए के मरी जा। आ छोटकी के ताई देखत हई, दू दू तीन तीन ठी साड़ी आए बा, उहा महंगी महंगी, और हार बनवाए के लाए हैं बूढ़ा, काने महके बिजुर बाला बनवाए के लाए हैं, लरियावा पायल खरीदवाए हैं, मेकअप का सामान खरीदवाए हैं। उछिन्नी गाड़ू कुल पैसवा कमाए कमाए दिया था बुढ़िया का, अब बुढ़िया वही छोटकी कुल पाट दिया थी बिया। का रे मोटकी, तोर दिमाग उमाग खराब बा का? काहे ते हरदम उल्टा बोला करत ही? उल्टा हम नाय बोलत है उछिन्नी गाड़ू, उल्टा तू समझत है। हाँ, जौन दशा करत है ना, एक दिन मुड़े फात धई के रहबा, काहे लायक ना तू रह जाबा, बर्बाद कर देइहैं तोहार माई तुमका बर्बाद। बस मोटकी, अब यक्का जबान अगर निकाले हमरे माई खिलाफ, तो पकड़ के तोर मुंह तोड़ दियब। का हमार मुंह तुरबा, हैं? जे सही बतिया कहत ना तो वैसे मिर्चा लागत है। केतना तू सही कहती है ना, सब हम जानी थी। हमरे माई के ऊपर ना हमका विश्वास बा। हमार माई यस कभो कई नाई सकता। करा विश्वास, करा जितना विश्वास कई पावा बूढ़ा के ऊपर। जब गड़हा में गिरबा तब पता चले। का गड़हा में गिरा मोटका? तू का सोचती है कि तोहरे कहे माई कि हम अपन घर परिवार छोड़ दिए बा, अपने माई दादा का, अपने भाई के छोड़ दिए बा? ना छोड़ा, क्यों ना छोड़ा, कमाई कमाई दिया, सब मजबूत हुए, और तू एक दिन घंटा बैठ के बजाऊबा घंटा। हमरे बात के विश्वास नाई ना, जा तू खुदे माई से अपने पूछ लिया, खरीदवाए हैं कि ना खरीदवाए हैं छोटकी के ताई कुल सामान। 80,000 का हार खरीद के लेके आए हैं, दू दू ढाई ढाई हजार का साड़ी खरीदे हैं। अब आपन मुंह बंद के रही मोटका, हमार माई यस कहीं नाई सकता है। हाँ, तू हमरे बात के विश्वास है कहाँ करबा? जा अपने माई से पूछा, जा, जा, जा पूछा, अब खुदे पता चले, जा। जात हई मोटका, अगर बतिया ना सही निकरे ना, तो आज तोहार मुँह तूरब हम। खाली वही परिवार के पीछे मरा जात है, और परिवार कुछ समझबो नाय करते, एक ठो माछी के पादो बराबर। बलम धोखेबाज मोरा कहवा ना माने, बलम धोखेबाज मोरा कहवा ना माने, सासू कई माने, ससुर जी कई माने, बलम धोखेबाज मोरा कहवा ना माने। का बात बा भैया, खाना वाना नाई खाया का? काहे दुआरवा आके बैठा है? माई, हमका तैसे बहुत जरूरी बात करे के बा। पहिले ई बताओ तै, तै छोटकी के ताई गहना वहना खरीदे है, कपड़ा वपड़ा खरीद के लाए है? के कहत रहा भैया? कवन भतार काटी कहती रही? जानत है, उहे तोहर मेहरिया कहे हुए, तोहर मेहरी कह दिस और तोहरे विश्वास होई गवा। अरे नाही माई, उ बात ही नाई ना, विश्वास उश्वास कुछ नाई ना हमका। हम खुदे ओका डांटेन है, हमें तो तोरे ऊपर विश्वास बा। हम तो कहते है कि हमार माई यस कहीं नाई सकता। नाही, नाही, तै हमरे बात के विश्वास ना कर, वही अपने मेहरी के बात के विश्वास कर, जवन उ कहे उहे तै मान। जब तोरे ना विश्वास बा हमरे ऊपर, त इहे सोचत है कि हम तोर पैसवा ले जाए के छोटकी के ताई गहना खरीद दिहन, साड़ी कपड़ा खरीद दिहन, कुल खरीद दिया थई, तोर रुपया चुकाई दिया थई, त तै वही अपने मेहरी के बात मान, हमार बात ना मान। आज के बाद अगर हमार रुपया लाग दिया, त कुल रुपया उठा के तोहरे मुँहे फेंक दिया उछिन्नी गाड़ू। जा, वही अपनी मेहरी के बात मान। इनका मेहरी कह दीस, इनका कान भर दीस, त दौरा चला आए पूछे, माई के ऊपर विश्वास नाई न। अरे माई रिसिया जिन, हम तो खाली पूछे आए रहन माई, हमें तोरे ऊपर पूरा विश्वास बा, तै यस काम कई ना सकती। तब का करे पूछे चला आया दहिजरू के पुतऊ? अरे माई, वह मटकी कहाई लागी ना, तो उहे हम आपन शंका दूर करे आए रहन। और तो हमें तोरे ऊपर पूरा विश्वास बा कि तैं ऐसा ना कह सक। ए माई, गलती होई के माफ कइ दे, मटकी कहे माई के हम तैसे पूछे चला आयन, लेकिन माई हमें तोरे ऊपर पूरा विश्वास बा। या कान पकड़ के ऐंठ लिया था माई, आज के बाद तोरे ऊपर कभौ शंका न करब। नहीं, जा, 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 वही अपनी मेहरी के बात मान, जा। अरे नाई माई, ऐसा ना कहू माई, हमें तोरे ऊपर विश्वास बा, ओकरे मटकी के ऊपर नाई। एक साल बाद। माई हो, ए माई। का भैया? ए माई, जौन सैलरिया रुकी रही 2 महीना के, आज मिल गई बाटे। अच्छा, अच्छा। हने ले माई, 80,000 बा, एका धरू। हे माई, वही बजरिया के लगा एकदम हाईवे, मेन हाईवे रोडवे पे बहुत बढ़िया जमीन देखे है, बातचीत कुल फाइनल कैले है। अब बिहान तुमका लेके चली पैसा निकलवाए के, और जाके पैसा दे के तुरंत लिखाई ली। हाँ, ऐसा से मिलती बा जमीन, खरीद लिया बा, रुपया बटोरे है। अरे माई, एक साल से पैसा दिया था तहिका, हर महीना पगार, पैसा वही ना आई ना। हाँ, बड़ा तू दई दिया तहा, का जानी केतना दई दे है। अरे माई, ते पढ़े लिखे हइये ना है, जोरे गांठे कुछ हउबे ना करत तहिका, तो तहिका कौन पता चले? अब हर महीनवा हम सैलरिया पाई थी, हमें पता बा ना कि केतना रुपया होई गए बा। आ एतना गोबर गाड़िया से नाई है भैया कि तू जेतना दिया तहा हमरे ख्याल आई ना रहे, का जानी केतना कमाए के दई दिहा। अरे माई, जेतना तहिका देहे है कमाई के, कुल धरे है अपने लगा ना। हाँ, का हुआ खाई लिहन, जवन खर्चा पानी लागत जहाँ हुआ लगाई थी, और तो धरेन है। तब ठीक बा माई, तो धरे रहो, और केतना बा केतना ना, ओकर हिसाब हम जानी थी। अब जाते ही हम खाना वाना खाए, ले जा पैसा धर। अरे मोरी बहिनी, हमार बेटउआ तो जमीन उमीन देख के कुल बातचीत फाइनल कइ लिहिस। एकरे माने बिहान कुल पैसवा लइ ले। अब बहिनी कुल पैसवा ई लइ ले, तो हमरे छोटके बेटउआ, छोटकी पतोहिया का होए? चली हम पहिलवा कुछ इंतजाम कइ ली। यह देखा, इनके नानी तो 24 घंटा सोते परा रहत है। अरे हे छोटकी, छोटकी, अरे उठ रे। का आय अम्मा, एतना मस्त गहरी नींद में सोवती रहन, जगाई दिहु। अरे नानी, जवन हम कहत हई ओका ध्यान से सुना, ना ऐसे सारी जिंदगी सोवते ही रह जाबू। का भवा अम्मा? भवा का नानी, बड़का बेटउआ हमार जात बा जमीन लिखावे, आ कुल पैसवा उ लइ ले हमसे, त तोन्हन का का होए? अम्मा, जब वो कमान है तब उनका पैसा हुए, अब जवन मन कहे तवन करे। क्या समय कमान है, क्या सवाल का पैसा हुए? अरे पैसवा तो हमरे लगा बा कुली ना, ओका तो हमें पता बा कहाँ खर्च करे बा कहाँ नहीं। तो अम्मा अब ओका तू जाना, तई है एकदम बाइलर। सुन, हम सोचा थई ना कि 5 लाख रुपया बटोरी बाटे, चला तोहरे दोनों परानी के नाम एक आध ठो बीमा कराए दे और पैसवा फिक्स कराए दे, अपन तोहरे सब मजबूत होई जा, नहीं वनहन बड़मनई होई जइहें, आ तोहन ऐसे गरीबे रह जाबा। सही कहत है अम्मा, एक जने कमाते धमाते है ये ना। अबहीं तो बाय अम्मा तू है देख लियत है, अब बिहान का तू ना रहबू तो लड़कन बच्चन के पढ़ाई लिखाई, शादी बियाह कुल कहाँ मिले अम्मा, कहाँ खर्चा हुए? आ जा भैया बुलाई लिया, आ चला, चला तोहरे दोनों जने के नाम पैसा वैसा फिक्स करवाई दी, एक आध ठो बीमा उमा करवाई दी। जबले जिंदा है तबले जतना हमसे होए पावे तवन कई दी, ओकरे बाद जैसे मन कहे वैसे रहत जाया। कहो हे अम्मा, अब्बा अपने तीनों जने इकट्ठे चलत हई, अब बड़की जीजी देखिहैं तो पूछे न लागे कि कहाँ से आवत हईन, और कहूँ झोरा वोरा चेक कइ लिहिन अम्मा, तब तो देख ही लेइहैं कुल कागजवा। आ जीजी पढ़े हैं, जानिउ जइहैं कि हमरे नाव पैसा जमा करे है, एलआईसी करवाए है। अरे तैं एकदम पागल है, तनहन कहि दिहा कि अम्मा के तबीयत खराब रही, गए हन सुई दवाई करावे। सही कहे माई, इहे कहबे करब, तबे भौजी के विश्वास परे। झोरा धरी न भुई, तुरंत लइके जाए के बक्सा में धइ के तुरंत बक्सा बंद कइ दिहु, ताला मार के चाबी लुकवाए लिहु। ये कहत है अम्मा, वही छोटकी पेटिया में धइ के, अम्मा ताला मार के पेटिया बक्सा में धइ दियब, फिर बक्सा में ताला मार दियब, जीजी के पता ही न चले। मलकिन, ए मलकिन। कहा, का बाय? अरे मलकिन, जा देखा खानावा बना बा, बना हुआ तो लावा दिया खाई ली और जाई ड्यूटी। अच्छा ठीक बा, बैठा 2 मिनट, हम छोटकी से परसुआ के लेके आवत हई। अरे मोरी बहिनी, 8 बजत बा, आ इनके अबहीं सोउता परा बा। छोटकी, ए छोटकी, ए छोटकी, छोटकी, ए छोटकी, उठ। का बा जीजी, का बा, झूठे नींद खराब कइ दिहु? कहो छोटका, 8 बजत बा, अबहीं तोहार नींदे ना पूरी भई? एतना बजे ले रोज चाह, नाश्ता, खाना वाना कुल बनाइ लेत रहू, आज का भवा बा परी है? तबीयत खराब बा का? हमार तबीयत फबीयत कुछ ना खराब बाटे, हम खाना ना बनाउब। आय, खाना बनउबू? हाँ, एतना एतना मनई का हम बने बने चुरई चुरई ना खवाई पाउब, आ खइया खइया में रोटी बने के ना सबका दई पाउब। को छोटका, जबले तू ना आवत जात रही, तबले त हमहू त अकेले बनावत खवावत रहन कुल घरन का। हम त कहियो ना कहन कि हम ना बनाउब। हाँ, त जब तू बनावत रही त कम बनावे के परत रहा, अब ढेर ढेर बनावे के परत है, जानियो। आ हम एतनी एतनी रोटी यही गर्मी में ना बनाए पाउब। सीधी सी बात बा, हम कुल घरन का बना के खवाई ना पाउब। जा तू आपन अलगे देख ली, हम आपन अलगे देख ली। अरे हमारी मैया हो, ई तै का कहत है? सही कहत है, आज से तोहार चूल्हा अलग, हमार चूल्हा अलग। अरे छोटका, जब तुहका अलगाइन के शौक बा त जाके बूढ़ा से कहा, हमसे का कहती है? हाँ त का बूढ़ा डेराई थी हम, कह दिया बूढ़ा से। बतावा, 8 बज गए, वही खाना नाहीं बनाई, और ऊपर से कहत यहाँ अलगे बनाओ। बतावा ले, आधा घंटा से हम बैठ के अगुआरत हई कि कब खनवा लइके आवे। ई मोटकी गई भितरिया, वहीं का जानी समाई के धरतिया मा खनवे लइके नाहीं निकरत बिया। अरे हम नाहीं धरती में समाई गएन, लेकिन जवन बतिया हम तुमसे बतावे जात हई, अगर सुन लेबा ना, त तू ही धरती में समाई जाबा। का भवा मोटका, खाना कहे रहन लावे का, त आइके हमसे पंचायत करत यहाँ। खाना बनाई नाहीं ना, त का लइके आई? का? खाना? कन्या 8:30 बजे वाली बा, अभी खाना नाहीं बना? तबियत खराब बा का छोटकी के? आ तबियत खराब रही त तू ही बनाई लेहे होती। हमें कवन पता, हमसे बताई थी कि हमार तबियत खराब बाटे, नाहीं हम बनाई लेहे होइत। तबियत नाहीं खराब बा, उ अलगे होइए बा, कहत बा हम अलगे रहबे। अलगे रही हैं? ठीक बा, बुलाओ छोटकी का, और माई के बुलाओ। अब कौन चिंता बा बहिनी, 2 लाख रुपया बुढ़िया हमरे नाव फिक्स कई देहे बा, 1 लाख के बीमा कराई देहे बा दोनों परानी के नाव, 50-50 हजार हमरे लड़िकन के नाव जमा करवाई देहे बा। अब हमें कवन दिक्कत बा? अब त मजे से अलगे होई जाबे, दोनों परानी नीक नीक बनाउब, नीक नीक खाब, आपन बाल बच्चन का देखब। हाँ। ए छोटकी, चल तोर बड़काऊ बुलावत है। हाँ त चला, का हम केहू डेराई थी? ई बताओ माई, केस छोटकी अलगे अलगे हुआ कहत बिया? कहत बिया कि आज से हमार चूल्हा चौका अलग और तोहरे सबका चूल्हा चौका अलग। का गलत कहत बिया? ठीक है त कहत बिया। वह आपन देखा, तू आपन देखा। करे माई, तहिका त समझावे के चाही कि दोनों जने मिलजुल के रहा, त तै और झगड़ा लगावत है। झगड़ा का लगावे बा? तोहार मेहरी दिन भर में 10 दाईं खाए खाए बैठी रहे, बैठ बैठ मोटाए, और वह कुल टहल करे, मांजे, सैंते, बनावे, खवावे। हाँ, एतना एतना मनई के रोटी बनात बनात हमार अंगुरी पिराए लागत है। बड़काऊ, एतना हम बहुत बनाएन खवाएन सबका, अब हम बनाए खवाए ना पाउब। सब जने आपन आपन देखत जा। करे माई, ई बताओ, हम बड़ा बड़कावा होई के आज तकले कहियो ना आपन आपन परावा निहारन, सबका पूरे परिवार का एक्के समझत आवत हई, कभो कौनो भेदे भाव नाहीं करन। अब केस ई छोटकी आपन परावा करत बिया? ठीक कहत बा, एमा कौनो गलत नाहीं ना। अब तू आपन देखा, मैं आपन देखे भैया, हमहू पाई छुट्टी। माई, आधा खेत हमका दई दे, आधा घर दई दे, हम आपन अलगे रहबे और भैया भौजी रहे अलगे। बाँट दियबे करब, बाँट दी, आपन कमा खा दोनों जने। तो माई, 5 बीघा खेत बा, 2.5 बीघा हमें दे दिया, 2.5 बीघा यही ले लिए, और घर जौन बना बा, आधा एक बारी यही ले लिए, एक बारी हम ले ली। आपन जब अलगे रहे सबसे मन से बा, तो रहे फिर अलगे। सोचे रहन सब जने एक्के में रहबे, और जमीन उमीन लियत है तो आधा अपने नाव लिखाई लेबे, आधा इनके नाव लिखाई देबे। लेकिन भाई, जब अलगे रहे चाहत है तो कौनो बात ही नाहीं ना। तबो हम बेईमानी ना करब माई, छोट भाई हुए, अबहीं कमाते धमाते ना, तब 2.5 लाख इनका दे दिया था और 2.5 लाख हम ले लिया। आ कहाँ बा 5 लाख रुपया भैया? कहाँ बा? करे माई, तहिका दिहे ना है कुल पैसवा। 10-20 हजार दई के गोहरावत है 5 लाख। कहिया 5 लाख हमका देहे रहे भैया? कहिया देहे रहन? करे माई, हर महीना में 30,000, 40,000 लाई लाई दिया थई, और ते कहत है कहिया देहे रहन? अरे हर महीना में लाइके दिया थे तो हर महीना में खर्चा नहीं रहत है। देखा था सुई दवाई में कितनी पैसा लाग जात बा, दवाई जोताई दवाई में खर्चा नहीं लागत। और रोज खिरची मिर्ची घर के घटी रहे, कहूँ नून नाई ना, कहूँ तेल नाई ना, कहूँ मसाला नाई ना, कहूँ रुपया दिया थे तो हम खाई ली थी, सब यही घर में लाग जात है। करे माई, कुल 40,000 लाख तहिका दी थी, बहुत खर्चा हो जात हुए, 10-15 हजार हो जात हुए, बाकी तो बची नहीं हुए। कुछ नाहीं बची बा, एको चवन्नी नाहीं बची बा। तोहार मेहरारू बीमार रही 15 दिन, ओकरे पीछे 30-40 हजार फूंक दिहन। हम बीमार रहन, हमरे दवाई में इतना पैसा लाग गा। करे माई, 5 लाख रुपया तो सुई दवाई में खत्म कर दे, और घर के खिरची मिर्ची में। काहे नाहीं खर्चा होइगे? कहूँ नून नाहीं ना, कहूँ तेल नाहीं ना, कहूँ मसाला नाहीं ना, कहूँ साबुन नाहीं ना, कहूँ निरमा नाहीं ना। और एनन बीचे देखा था नेवता ऊपर से भदरान बा। बिटिया के बियाह पर जाए तो बल्टी दिया ना, टंकी खरीद के दिया, दौरा खरीदा, 151 रुपया, 251 रुपया, ना 500 रुपया, जे जैसे देहे रहे ओकरे खिया नेवता दिए के परत है। तो का रुपया कुल धरी रहे? एक चवन्नी ना बची बा, सारा रुपया खर्चा होइगा। देखे, हमार कहा ना मानत रहा ना, अब लिया भोगा। तब तो कहत रहन कि जवन खर्चा लागे, खर्चा भर का पैसा दिया घरे और अपने अकाउंट में रखा, लेकिन नाही, कुल अपने माई क दियत रहा बटुअर बटुअर, धरत ही रहिन। अब गिराइ दीन तू का गड़हा मा। चल रे छोटकी, हम तोरन के हमा रहब, इन्हन के हमा हम ना रहब। जा माई, तोरे ऊपर इतना विश्वास करत रहन, हम नाहीं जानत रहे तू हमार गटई काटि लियबू। अब का रोवत हउ छिन्नी गाड़ू, जब समझावत रहन तब नाहीं मानत रहे, अब चला भोगा। चला कउनो बात ही नाहीं ना मालकिन, ना हमार नौकरिया चली गई बा और ना हमार जांगर घटि गई बा। रुपया का बा, रुपया फिर से कमाइ लियब, लेकिन हम नाहीं जानत रहन कि हमार माई हमरे साथे ऐसे करिहैं। एक साल बाद। पतोहिया, ए छोटकी पतोहिया। का वा बूढ़ा टूढ़ा, का वा चिल्लाती हयू? खटिया बैठ के 24 घंटा चिल्लाती रहत हयू। अरे दुलहिन, चिल्लाती नाहीं हई, ई कहन खनवा बना हुए, त लावा दइ दिया खाइ ली। सबेर भवा ना कि तोहरे पेटे आगि लागि जात है बूढ़ा। इतना सबेरे त लड़िका नाहीं भुखाते, जितना सबेरे तू भुखाइ जात हयू। वही बना नाहीं ना खाना वाना। अब्बे जब बनाइ लिया त बलाउब तब खायू। आ दुबारा हमें गोहरायू जिन बूढ़ा, बताइ दियत हई। का रे पतोहिया, 9-10 बजे वाली बा, अबहीं तोर खाना नाहीं बना। कम टहली रहत हमरे जियरा के बूढ़ा, ई खाली खनवा बनावे के रहत है, भिनौका उठ के खनवा बनाइ दी। सबेरे के दहरे स्कूल गए, उनकी ताई सब्जी पराठा बनायन, चाह बनायन, आ गोरुन का बहरी आयन, गोबर बहायन, नहायन, पूजा किहन, तब वही लागे, अब चलत हई बाहर। चहिया बनाए रहू तो चहिया ही दइ दे हुआ तो तीन चीज है। बुढ़ाइ गई, बूढ़ा चाह पीहैं, दुइ चार दांत जौन बा उहो झर जाए जौन। चीनी 45 रुपया किलो होइ गए बा, चाह पत्ती महंगाइ गए बा। हम ढेर के चहिया ना बनाइत बूढ़ा, जितना बनाइत उतना गेदहरन भर का हुआ था, का तुहे दइ दी? त दुलहिन, गेदहरवन ताय बनाए रहू सब्जी पराठा, वही मा से एक ठो हमहू के दइ दे हुआ तू, खाइ ले हुआ त दुपहरिया ले कहाँ भूख ही लागत। अरे मोरी मैया हो, बुढ़ाइ गई बूढ़ा, घाटे पे जाए के समय होइगा, पराठा खइहैं। पराठा खाइ लिए, चला अगवार पिछवार उहो गंध हुआ में, उहो चली साफ करी, और हमरा जीव का नरक हुए। का रे छोटकी, लागत बा हमरे पेटवा तनिका भारू होई गवा बा। काहे ना भारू होई जाए बूढ़ा, साल भर से यही हमरे खिया बैठ के खाती है, काहे ना अपने बड़के बेटवा खिया जातू? का वही ना हिस्सा हसिया लेहे हैं, जितना वनका देहे है, उतना हमहू के देहे है। ई त नाई ना कि हमका थोड़ी ज्यादा दइ देहे है, हम तोहर सेवा पाती करे, तुहे खवाई पियाई, मैं कुछ करबे न करे। का रे छोटकी, तोन्हने की जाती हम अपने बड़के बेटवा से गद्दारी कइ लिहन, वकई कुल पैसा तोन्हन के नाव फिक्स कइ दिहन, कुल जमा करवाइ दिहन। अब आज दिने तोन्हन हमें लात मारत है। अरे बूढ़ा, तू वही लायक हइये है, जब तू अपने सग बेटवा से गद्दारी कइ लिहू, तो तोहर कौनो भरोसा बा? देख लिया बहिनी, बेटवन में भेदभाव करे पे इहे दशा हुअत है। हम तो सोचत रही बहिनी कि हम बहुत नीक करत है, लेकिन जौन करमवा के है उ कहाँ जाए, ओके फल तो हमहिन का भोगे के परे ना। भोगा आ यही भोगावा बूढ़ा। हाँ, आज के बाद हमरी दुआरी खाना मांगियो ना, जहाँ मन कहे तहाँ जाए के रहा और जहाँ मन कहे तहाँ खा, हम तोहार ठेका नाहीं ले लिहे है। अरे मोरी मैया, अब हम कौने घटवा लागी रे मोरी मैया। कौने घाटे लगबू बूढ़ा, जौन करे है ओका के भोगे, तू ही भोगबू। गलत तो हमरे साथे तो बहुत के है माई, लेकिन महतारी हो हमका जन्म दे है, तुहर दुखाव ना हमसे देखी जात बा। चल माई, आज से तैं हमरे घरे रहू, जवन खाबी तवन खवाउब, जवन पहिरबी तवन पहिराउब, तुहर सुई दवाई कराउब, और तुहर पतोहू तुहर सेवा पाती करे। भले तैं हमरे सबके सथवा गलत करे है, लेकिन तैं हमार माई हो, हमसे तुहर दुख ना देखी जाए माई। चल आज से हमरे घरे। जवन कुछ किहे है अम्मा, वका तो तू ही भोगबू, चाहे यही जन्म में और चाहे अगले जन्म में। बाकी अम्मा, हमरे सब आपन फर्ज निभाउब, काहे हमरे सब आपन करम खराब करी? चल माई उठ, चल आज से हमरे घरे। अरे हमार ललऊ, अरे हमार पुतऊ, बहुत ही गलत करमवा तोहरे सथवा के हई। रोव जिन माई, तुहर रोव हमसे देखी नाई जात। हमार छोट भाई रहा, वकरी ताई जवन कुछ किहू, वकई हमें दुख नाई ना। दुख तो हमें यही बात के बा माई कि तैं हमरे चोरी चोरी सब करे। अरे हमार बचवा, अरे हमार ललवा, हमका माफ कइ दिया। अरे बूढ़ा, माफी जिन मांगा, और कुछ कहिन के हुए ना तो हमरे दर्शक भैया बहिनी से कहा। ए हमार भैया बहिनी दीदी लोग, जितना जने वीडियो देखत है, सबसे हाथ जोड़ के प्रार्थना बा कि बेटवन में भेदभाव कभौ जिन करत जाया। ना जवन हाल हमार भवा ना, उहे हाल तोहरे सबके होए।